जब ऊ इतना करिया बाटे, हमरी ख्याल से ओकर मायू करिया होए, नाही, ओकर पूरा खानदानवा एकदम करिया होए। उतरा बाबू। बेटवा। का बाबू? जब तू नान के रहा ना, हाँ। ऐसे तू घुड़ैया घुमावत रहे हम। बाबू, उ त हमका पता है। एक बार जब तू अपने कन्हो बैठाए के जात रहा खेते कइतिया, हाँ। हम मूत देहे रहे, जौन तोरे मोहना में ओलियाइ गई रही। भाग ससुर, नहीं तो। अबे तक ना तहका वाला याद बाटे ई बात। अउ का यार, 50 दे, बुझा देखी। मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से, तेरे बाप के डर से, तेरे भाई के डर से, तेरे माई के डर से, तेरे दाई के डर से कहीं दूर रचाऊंगा। का हो भाई केरा, कौनो नया गाना आइ का ट्रेंडिंग हो? नाही भैया, ओइसे गावत रहे यार। लेकिन यार, गनवा एक नंबर गावता हो। ओइसे गावत रहे यार भैया। ओइसे यार भाई केरा, का करता है तब? का करत है भैया, है मोबाइल चलावत रहे, ओइसे गावत रहे, और का करबै? एक यार बड़ा जरूरी काम रहा। ना भैया, तोहार लोग का आदत ना सही बाटे। जब भी काम पड़ा तब हमरे लगे चला उबा, ओकरे पहिले भाई देखाबा ना। अरे तो यार भाई केरा, जब काम पड़े तबही मनई आए, कब खाली टाइम में थोड़ी ना टाइम पास करे। भैया, तोहार काम बाटे, हमरे लगे आई है, काम न होत इतना उतना, हम कतौ जाब न, जाने? अरे यार भैया, चला यार, कुछ खाए पी लेहा यार। कहाँ जाए के बाटे भैया? अरे यार, जौन हऊ नहरवा बगलिए घरा नाई रहा। हाँ। जौन पतरकी लड़की नाई रही। हाँ। उहे यार बोलायस यार मिले बरे। बैगन। का बात करत है यार भैया, उ जौन वहाँ दिना झड़ुइया लगात रही पतलवा के? देखा यार भाई केरा, सही से ओकर नाम ला यार, फुलगेना नाम है, पतलवा साफ करत रहे। अब भाई मारपीट होइ जाए, जान ले। भाई फुलगेना नाम हो चाहे नपोर गेना, कलूटी के, तुहूँ यार बतावत है। वैसे भाई एक बात कही। का? दोस्त न होता न, मारपीट होइ जात यार, तू उल्टा सीधा नाम लेता है। ई बताओ, चलबा कि नाई? अब यार भाई इतना कहत है त चला, तोहरे खातिर चलिन देबै, लेकिन सुना, एक बात है। बोला। कई बजत बाटे भाई? अबे देखा, 1:30 बजत है, अबे जाब ना भाई घामे में। एक काम करा तू, हाँ, उहे 3:30 बजे आवा, तब चलब। कन्फर्म बने? भाई कन्फर्म बा यार। अबे वैसे हमरे बाबू घरे होई, वैसे वो भी ना जाई पाए। तू जा, 3 बजे आया तब चलब। त घरा आउब? आवा, जहाँ आ जाए, घरा रहा तो घरा, ना जहाँ मिल जाबे, आया जरूर तब। चला ठीक बा, नाहीं त फोन लगाई, चला आया और का। चला ठीक है। चली तब आया पक्का? ना भैया, अब कैसे बताई? यार भाई केरा, भाई हम जबान दे चुका ही ना, अगर ना जाब यार, बार बार वहीं गुस्साई जाए तो जान तो कौनो फंसबा न करही। चला यार, चला, चला। चला ठीक बा त। हाँ, जा। कि राह चलीला त टोकेला सोनार सैया। जब रच के आँख लागे चालू होत है, तब गुजरी पेशाब लग जात है। का करी, भतवो बहुत चाप के खाई थे, ना खाब त काउ खाबै। ऐसे बढ़िया एक ही पक्का बनाए होई, एक ही झोरकाला खोल देत, उही से आहा, सप्लाई कई देत, वहाँ कहती निकल जाते हैं। का करी, चली। ए बाबू। आ गया घूम के? घूम के ना आया यार बाबू, कहा थी बाबू, हे खटिवा देता, हम जाइत मड़ाहवा में सोई लेते यार बाबू। मड़ाहवा में जाई सोवे? मड़ाहवा में जाए होया जिन, मड़ाहा छवाए बाटी हम पैसा कई, सोया जिन हम मड़ाहा में। बाबू यार, तोहार बेटवा है, ऐसे भड़कत है कि मड़हा छवाए ले, सोई न देबे। अच्छा। अच्छा, अच्छा, ई बतावा, छोड़बा कि ना खटिवा? नहीं, जा, अगर मड़हा में सोया तो हाथ गोड़ तोड़ देता है, जान गया कि नहीं? आए बाटा भाई घूम घाम के। रहा दे यार बाबू, हम ना सोवा ये गुजरी के। हाँ, जा, चला जा। ओइसे बाबू, एक बात भूल गया यार। बेटवा, अपन बात बताया बाद में, हमें लगा बहुत तेज से मुतवास, हम जाती मुँह उताई। अरे बाबू बैठा यार, आवा चली बगिये कइती, ओइसे तू आपन मुत्ती कइ ले और हम बतिये बताए देबे, चला। अरे यार बेटवा, हथवा गोड़वा बहुते पिरात बाटे, घोड़इये लियाए चलता है। बाबू, हम घोड़इये लियाए चली तोका? बहुते पिरात बेटवा, गोड़वा हथवा। चला यार बाबू। निहुरा। आवा, लदा, उठावा गोड़। उतरा बाबू। बेटवा। का बाबू? जब तू नान के रहा ना, हाँ। ऐसे तू घोड़इये घुमावत रहे हम। बाबू, त हमका पता है, एक बार जब तू अपने कन्हो बैठाए के जात रहा खेते कइतिया, हाँ। हम मूत देहे रहे, जौन तोरे मोहना मोलियाए गई रही। भाग ससुरो नहीं तो। अबे तक तहका वाला याद बाटे ई बात। बाबू, ओकर बात ही छोड़ा, जौन हगे रहे तोरे पूरे कपड़वा में लग गए रहे, उहउ याद बे। तोरे सारे लगे रहवे बेकारे बाटे। रुका रे, मूत के आवत ही। हाँ बाबू, जा मूत के आवा, जा। का बाबू, तू मूतइ गवा रहा कि खाली ओइसे मतलब भौकाल मारत है, इतना जल्दी मूत ले है? अरे मूतइ गए रहे। ओइसे बता बेटवा, तोहार बतिया कौन रही? बाबू, बतिया ई रही ने, जौन वह दिने चोरवा वाली किस्सवा सुनावत रहे, कहाँ तक पहुँची रही? हाँ, इनरवा में गिर गए रहेन। बताओ बाबू, ओकरे अगवा से। दे ससुरा, उन्हें उतना दूरी से हमके लिया बेटा, ये किस्सा सुनाबी दे। बाबू, उहे तोका हम बतावत रहे कि बाबू घरे बताई देई, तू कहे अभी हम ना सुनबई, हमके चली वहीं बगिये में बताई देबई। किस्सा सुनाबी दे लिया ससुरा, तो मेहरी का देखत रे, काम हम ना करते, गेहूं काटे ना जाते। हाँ, हमार मेहररुआ बाबू गेहूं ना काटे, उ जानत है, खाना बनाए और घरे मोलर के सीरियल देखत है। कौन सीरियल वो देखत रे? बुढ़ऊ करही काम, पतोहिया करे आराम। ई कौन सीरियल के नाम है रे? बाबू, एक ही नया चैनल आइब ना, उही प आवा सीरियल, हमार मेहररुआ उहे देखत है। अच्छा ससुरऊ नहीं, तू अपने मेहरारू चूनी पे चढ़ा है। बाबू, ओका छोड़ा यार, कहते किस्सवा सुनउबा कि नाहीं? देख सारे नहीं, किस्सा सुनाओ, हम ओत्ते दूरी से लिया बेटे, किस्सा सुनाबी दे। हाँ बाबू, ठीक है, हम जात ही आपन आया। अरे रुक ससुर, रुक, रुक। हम ना रुकब बाबू। अरे लिया चल। अरे नाही बाबू, आपन आया, हम जात ही। देखा सारे के, उतना दूर से लिया आए से गोड़वा पिरात, चली निहुरे निहुरे और का। सरवा यार, अबे आई ना आई। चल थई एक दाईं और फोन लगाउब, अगर आइ गेन त आइ गेन, नाहीं जा छिनार के अकेले जाब, चाहे मराइ जाब, कौनो बात नाहीं ने। हेलो। का हो भाई केरा? हाँ यार, बोला। का यार राजू, कहाँ दबान है यार? दबान नाहीं है यार भैया, आवत है यार। धत तोहार कई, कब अउबा यार? रतिये में चलबे है का? अरे नाहीं यार, बस फोन रखा 2 मिनट, 2 सेकंड में आवत है। ए भाई, आवे खोई आवा, नाहीं त हम जाई अकेले, समझे? बस, बस, 3 सेकंड लागे, तू रखा, आवत है। आवा जल्दी। गजब, गजब आदमी हैं भाई, इनके सब भरोसे मनई रहे ने, सरवा जूता लात खाई ले कतौ से। चलो भैया। धन्य भय प्रभु, अबहीं का आया तउ? अरे यार भैया, का बताई, हम कब्बे आई जाए जानते हैं, रची कोलर ये रहे यार, अखिया लग गई रही, तोहार फोनवा बजा न, वही समझ ल, कपड़वा पहिने बस मोड़ते ही चला आए। अरे भाई, बहुत हमारे लिए तू कृपा, इतना जल्दी काम कर जा, बड़ा धन्य बात भवा यार। त वैसे भैया, मतलब चलत है, कुछ लई चलबा कि छुच्छे हाथ चलबा? हे भाई, पहिल दाईं चलत है, कुछ लई ना चलब, कतौ लई गए दूसरे गाँव में। अब झोला झंडी लई चली, कौनो देखे, सोचे कहाँ जात हन, अंते के आदमी हन तब। बात तो सही बा यार तोहरे। ए देखा था, ई नाते अद्धा पैंट पहिन चलत ही। ओ, मतलब केहू जान न पाए। सकाइन हो, सारंग सोचही लागत गउनई कहन कौनो। चला तब। सोचही बोझ सोझ ढोवत हन। हाँ, सही बा। चला आवा तब। चला। शुभ काम में देरी ना होई चाही ने। चला। चला आवा। कहा थी भैया, जब ऊ इतना करिया बाटे, हमरी ख्याल से ओकर मायू करिया होए, नाही, ओकर पूरा खानदानवा एकदम करिया होए। का यार भैया, इतना हाँफ के धई देते हैं, कुछ गलत कहा था क्या? अरविंद भाई कहते अगर दोस्त न होता न, एक्कै रहपट मारे तो वहाँ गाड़ी भले माटी चाट लेता। अब यह है भाई, सही बात नेवन लगबई करत है। तू रच के गलत ना यार, ढेर गलत बोल चुका है। जो मार चला क्यों चला ना, वापस हो जा भाई। चला यार। मारे हाथ छियाई दिमाग चाट के रख दे जब से आवत है। चला। 100 रुपया। हे भाई के रहे। अरे यार, ई पैसो तोहार थोड़ी ना है अकेले के। तब केकर आय भैया? देखा, हम सब दुइ जने रहे। हाँ। 50-50 होत है यार। ना भैया, पैसे हम पाए बाटी, जाने। सुना यार भाई केरा, अब ना देखा का का लाई चली था भाई, कुछ लेवइया ना रहे ना। अब देखा भाई, समोसा ले चलब, चाउमीन ले चलब, चाट ले चलब, जाके मलवा एकदम खुश होइ जाए। ठंडवा ले जाए, न पूरा ते अबे कहा कुछ ले ना जा भाई। यार, तू हमरे मलवा के ये से का मूड हमार खराब कर सकता बहिन से। हाँ, हाँ, तू जा, ये पैसा हम देब ना, जाना कि नहीं? भाई, कहती 50 रुपये दे, ना तो वहाँ होइ जाए मारपीट। हम ना देब, पैसा हम पाए हमारा है। भाई यार, चो मार 50 रुपये देबे कि नहीं? नहीं यार। कैसे ना देबे? रोड पैसा है यार। ए भाई, मारपीट होइ जाए, ना देबे। अरे यार, रोड पैसा हम ले 50 ठी। हम पाए बाटी, हम लेबे। कहती भाई, भाई, एक झापड़ धरम ना, तो आराम से दे देबे 50 ठी। भाई, भाई, दिखावा रच के दे। और का यार, 50 दे, बुझा देखी। मानस मिले चाहे निपोरस, तू मारा था बुझा ना, 50 रुपये दे यार, तू ना मार। दे यार। नहीं यार, 50 ठी दे। दे हमार 50 ठी दे। हमारा 50 ठी बना, समझा कि नहीं? 1 रुपया नहीं दे भाई। जा साले, आज के बाद तोहार दोस्ती खतम होइ गई हमरे लिए। साला 50 रुपये बरे हमका मार दे सोचा, लेकिन अगर हमहू पाए होइत ना, इहो सारे के मार, भले 50 रुपये रहत का अब। जा, गुजरी अकेला ही जात है।